देखो बड़की जिज्जी, आज 4-5 दिन के पहिले केतना भभकत रहा, कहूँ बर्दाश्त नाई हुए घर में का बाहरे। जब से बरसे लाग, केतना बढ़िया हुआई लागत है, एकदम ठंड ठंड रहत है, न पंखा का काम, न बियना का काम। तो एक बात जान लियो दखिनहा, जब से बरसे लाग, तब से नींद भर सुतहु के मिलत है। और नाई तो जब घमवा हुअत रहा, इतना तेज घाम हुए, छता वता जरे लागे, न छत पे सूत मिले रात भर, उठ उठ दौड़ो बियना हउ का, न घर में सूत मिले। और बड़की जिज्जी, वो बाप रे लइटियो काटे रहत रहा वह समय पे, लइटियो नाई दिए, इतना गर्मी हुए। सही कहत है ललकी, जब गर्मिया रहत है तब लइटियो नाई दियत है, जब ठंड रहत है तब लइटियो आवत है। चलो अब सूत लिया जाए दुपहरिया भर, उठा जाई तब कुछ करा धरा जाई। अब कौन चिंता है, अब तो दुपहरिया भर सूते जाई। गर्मिया होत रहा तब नाई सूत मिलत रहा, बियना लइके कहूँ यह पेड़ एक तरे दौड़ो, कहूँ यह पेड़ एक तरे दौड़ो। कुल तो कुल है बड़की जिज्जी, असो तो एक कामे से छुट्टी मिला है। कौने कामे से रे ललकी, कौने कामे से छुट्टी मिला है? अरे बड़की जिज्जी, पनिया बरसे के शुरू होइ गए रहा, अब तक खेतवे में दिना भर बीतत। सही कहत ही ललका जिज्जी, अब तक तो खेतवे में रहे के परत, इनके बिया उखरुआओ, उनके बिया उखरुआओ, उनके धान बैठुआओ, आपन धान बैठाओ, हुड़वे करत महीना भर लाग जात रहा। कम से कम एक कामे से तो छुट्टी मिला। ठीक है, बैठुआई लिहे, 2 दिन लागी। सही कहत ही तोरे दुनो मिली, महीना भर तो लागी जात रहा। जो 5 दिन अपने खेते में बैठावत रही, तो 25 दिन दूसरे खेते में हुड़ पटवत लागत रहा। तोहरे दुनो जनी छुट्टी पाई गई ललका दखिनहा, लेकिन हमें तो बैठावे के परी। अरे बड़की जिज्जी, जो अपने खेतवा में नाई बैठावे के है, तब दूसरे खेते में केकरे में जाबो, मजूरी करे जाबो? अरे नाई रे ललकी दखिनहिया, मजूरी काहे करब? अरे हम्मे जाए के परी नैहरे अपने धान वान बैठुआवे, ऐसा ही हमरे केहू है नाई बैठावे वाला। बहिनियो हमरे अपने घरे है, भाइयो हमार बम्बई है दुनो। अम्मा भौजी खाली है तो केतना बैठइहैं अकेले, हमहू जाब तो दुई चार हुड़ करवाई लियबे तो होइ जाई बैठाए के। अरे बड़की जिज्जी, तब तुही अकेले काहे जाबो? हमरो दुनो जनी चली चलब, बैठुआए आइब। पाँच जनी होइ जावा जाई, वैसे कुल बैठाए उठी, का करे हुड़ भाड़ करे जाबो केहू के? हाँ बड़की जिज्जी, का करे जाबो केहू के हुड़ भाड़ करे? चला जाई हमरे तीनों जनी और दुई जनी उनके सब होइ जाइए बैठाए उठी कुल। तब तो ठीक है ललका दखिनहा, हम तो डर के मारे नाई कहत रहन दुनो जनी के कि अब कहबो कि ले जाती नैहरे धान बैठुआवे। जाओ बड़की जिज्जी, मने तोहार नैहर हुआ तो हमरन का नाई हुआ। अरे उ तो हइये है, हमार नैहरवा जैसे तोहार नैहरवा। अरे ये ललकी दखिनहिया, का करत हू रे मोटकी? कहाँ है उ तीनों मिली? अब बूढ़ा काव चिल्लात हूँ, तनी बा दुपहरिया में सुतहू नाई दिया है, खाना पानी खाए पिए ही तब काव आग लाग है। ना जानी काव बुढ़िया चिल्लाए लागत, जैसे सूतो बैठो, का जानी काव घटी गया दुनिया इनके। ये बताइबे होइहैं कि घर दुआर देखे हम कहूँ जाई त घूमे टहरे, दिना भर घूमे टहरे के रहत हन ना। कहाँ है रे या मोटकी, मोटकी, या घुघटारी भतार काटी, जुल्फैया, का करत ही तीनों मिली? अरे दादा, ई तो बुढ़िया बड़ी गुस्सा में बोलत ही। का होइ गए रे ललकी दखिनहिया, काहे इतना तगड़ा बोलत ही बुढ़िया? का जानी बड़की जिज्जी, का चिल्लात ही? अरे दखिनहिया, तनी उठ के देख तो आयो तो ना है बाहर में, पानी वानी देखत ही चिल्लात ही। ये देखो नानी लोग का तीनों जनी कहिया, बोला नाई नहीं करत है, खर्राटा मारत ही आजुनिया। रात भर सूतत ही, सुबेरे सतघरिया भर सूतत ही, हुआई नाई पुरियात है, फिर परी है खड़ा उतान तीनों जनी। अरे बपई, कौन बात है बुढ़िया इतना चिल्लात ही, सुतहू नाई दिए आज। हे मोटकी, मोटकी। का हुआ अम्मा, का चिल्लात ही तब से? अरे भतार काटो लोग, चिल्लाई था हम, तोहरन के नाई देखात है। धनवा नाई बैठी, ऐसे बिया पर रही खेतवे में। गाँव भर के बैठत है, केहू महूर भार नाई करबो तो कैसे बैठेबो धनवा? चटकिलिया के बैठत रहा, ओकरे महूर कइ लेतिउ एक ठू दुई ठू, और खदियारू के बैठत रहा, उनके महूर कइ लेतिउ, चार छह हूर कइ लेतिउ तो बैठ जात अपनो धनवा कुलिए। और तीनों जनी खर्राटा मारते सूतत ही घर ही मैया। तोहरन के तनिको चिंता नाई है कि खेतवा कैसे बैठी, परती परा रही वैसे। अरे बपई, जौने चीज के डर रहा हुआ है भाई, हम तो सोचे रहन कि ऐसो नाई जाए परी बैठा, असो छुट्टी मिला है, लेकिन जौन जुलुम किहिस बुढ़िया, अब नाई छुट्टी है, अब सुकून नाई है, अब महीना भर मरे के परी। ओहो अम्मा कहत रही, असो ठीका पे बैठुआई है, भूल भाल नाई केहू करे के रही। अरे कौन में ठीका पे बैठुआई है? गए रहन ठीका हरा यार, एको नाई मिला थे, कुल अपन अपन बैठावे लागे। पनिया बरस दीस सबके लिए, पनिया बरस दीस, सबे अपन अपन बैठावत है, किया है हमार बैठावे ठीका पे? और जौन दुई चार ठिकारा मिलत है, उन्हें 2000 रुपया बीघा मांगत है। इतना महंग धान हम बैठुआए पाए? तोरे तीनों जनी घर में सुतबो? हे घूटारी, जुल्फैया, उठो दोनों मिली तू रहू रे, उठ के बैठत हो कि नहीं? चलो बियावा जुट के काट लिया जाए सब जनी। आज बनवरियो कटवाए लिए हैं बियावा। बिहान कनवे नहीं करे के रही, तो बनवारी नहीं बियावा कटवाए पाई हैं, वहीं बझान रही हैं। अब आज सभे लपटिया बियावा काट लिया जाई, तो बिहान बैठा लिया जाई, दुई चार मनई के और हुड़ कर लिया जाई। हम चली थे खेतवा में, आओ तीनों जनी जल्दी से। अरे बड़की जिज्जी, सोचा जात रहा कि आज ठंड है, सूता जाई, आई बुढ़िया जवन आफत किहिस जीव का। बड़की जिज्जी जौन पलनवा बनाए ही नैहरे जाए के, उहो अब छुट्टी मिल गवा, अब हूँ नहीं जाए पइहाँ बैठावे। अरे ई बुढ़िया हमन के सूतत देख ली से तब एकरे नाई बर्दाश्त बा है कि इनने काहे सूतत ही। चलो ललका दखिनहा, जब हमरे के बैठावे है तो चलो काटा जाए बियावा। नाई जानत रही कि हमरे के बैठावे परी, नाई तब तक हम बियावा काट भए होई कल परव से। चलो बड़की जिज्जी, जब हमरे के बैठावे है तो चलो बियावा काट लिया जाए, बिहान बैठा उठा छुट्टी हुए। अरे बड़की जिज्जी, बुढ़िया के पावर देखियो, बड़कनू का खेते में भिड़ाए ही, कलुआ है, हो देखो सुख्यो है, सबका भिड़ाए ही खेते में हियाँ। हमरन के बादी में गई रही लागत है बोलावे। का करे खे बुढ़िया का, हुकुम करे खे खाली, अक्को मुठिया बिया काटे खे का कि बैठावे खे? चलो बड़की जिज्जी, बतुआओ ना, चलो दादा हाली हाली, नहीं तो बहुत चिल्लाए लागी बुढ़िया। देखा थी बड़की जिज्जी, यहाँ कुल अबही कलिया परम कुछ नाई रहा। अरे देखो, 2 दिन में बैठा उठा फिट हो गई। बियावा तैयार रहा, अपनहु बैठ भए हुआ तबलिक। लेकिन बूढ़ा टूढ़ा कहीं कि ठीक है बैठुआई, ओकरे बाद अब बतावत ही कि चलो हुड़े बैठाओ। हंसली अपने नहीं पहिले बैठी जात रहा, क्या वगड़ पावत रहा अपने सबसे। अरे अब यह खेतवा में जमा है, भौजी और भैया संघरी बिया काटत थे। अरे सारे सुखवा, तोर कौन इरादा है? अलगे अलगे हमरे रही? तब से हमार जीव नाहीं लागत रहा, अकेल काटत रहन बिया। अब मोटका आइ गई है, अब जल्दी जल्दी काटब बिया, बस घर आई। अरे रहइ दियो अब। एका नाहीं कहते कि हम बियवे नाहीं काट पाइत है। जब तक एक मुठिया कटबो तब तक चार मुठिया काटित है हम। अब धरब हम काट काट, तो वहीं तू अपन एक ठू धइ दियबो, चार ठू हमार रही तो कहबो कि हमहू कटवाएन है। ई बात तो तू सही कही भौजी। अब्बे तू कटबो जल्दी जल्दी, और बैठा रहिहैं बतुअइहैं, एक मुठिया कटिहैं कहूँ, और तोहरे रहिया धई दिहैं, कहिहैं हमहू काटेन है। अरे ई सार सुखवा, ई जहाँ रहत है तहाँ झगड़वे लगावे पर रहत है। का रे सुखवा, तै बियवा काटत है, हम नाहीं काट पाइत है, तोसे कम काटित है हम? अरे नाहीं भैया, हमसे तू कम नाहीं काटत हो, लेकिन भौजी से तो कम कटते हो। अरे जब बड़के बप्पा कौनो काम में नाहीं बड़की अम्मा से आगे है, तो बियवा काटे में कैसे आगे हो जइहैं? कौनो काम रहत है तो बड़की अम्मा आगवा जात ही, तो बड़के बप्पा पिछवा जात है। तै का रे करेठवा सारे, तै का आपन वाली भुजावे लागे? सरऊ चुपचाप मारे बैठा रहा ना, ये पटका बब्बा ली दूध निकल आई तोहार। तै का रे करेठवा सारे, तै का भुजावे लागे? चुपचाप मार के सरऊ बैठा रहा जहाँ बैठा हो, न मैं पटका बब्बा बस सुधाए जाबो ही लागे। अरे बड़कनू, काटो हाली हाली बियवा, बिहाने बैठावे क है, और झगड़ा कल्ला ना करो। हाँ बड़कनू, हाली हाली काटो, नहीं कहूँ अम्मा आवत होइहैं तब चिल्लाए लगिहैं।